ए, का चटा दे, हमें जौन लाग है। तू गलते बोलत है आके। इतनी देर से बैठा है। अरे। ये बारी बारी गलते बोलत है। तो हमार भौजी बहुत लटक जाता है बहुत जल्दी। तब बतावा, देबू? का? अरे वो है। का हो भौजी? का हो चाटत है? नींबू का अचार है। नींबू का अचार? हाँ। अरे तो नींबू ये तो बहुत जल्दी बाढ़ गया, अच्छी लागत है। भैया को डाल देन, ज्यादा खाद ओद का? फिर तू गलत बोले। अरे का गलत बोलते हैं? और का करता है? अरे वह कहते हैं ज्यादा खाद ओद डाल देन, अबकी का बाढ़ गई जल्दी, नींबू का अचार बहिने बने लो। ई कौन शब्द ही गलत बोलत है तू? अरे यार, ई नींबुइया जो नहीं खाती है, एका कहते हैं, उल्टा समझत हो हमेशा तू। मऊ चटबू? खाए ले ले, खाए के मन कहता है, ताजी पानी आ जाता है तो। अरे तो अपने हाथ से चटाओ तो ज्यादा बढ़िया रहा, ज्यादा मजा आओ। लेकिन जुठारे ही। तब का भा? ले। ए, का चटा दे, हमें जौन लाग है। तू गलते बोलत है आके। इतनी देर से बैठा है। अरे। ये बारी बारी गलते बोलत है। वो गलत समझत है। अच्छा रहा दे, छोड़ दे। अच्छा, एक बात बता, कही, बताबू? बतावा। पूछी? हाँ, पूछा। बिगड़बू ना? अगर बिगड़े वाला रहे, बिगड़बे करब। का पूछे, बिगड़बू तू? का पूछवइया है तू? अच्छा, चला ठीक है, बतावा वो। तो हमार भौजी बहुत लटक जाता है बहुत जल्दी। अब फिर तू मूड खराब करता है। का भा? तू अबे तक नींबू का नाम ले है, अब आमे का जाना लेता है। अरे, हम लटक हो जाता है। काहे लटक जाए? अब बाहर से लटके ना। तू आया, जब से आया, तू बैठा है, ये टाइम देखा दे। बात ये दे, कतो नींबू का अचार कहता है, कतो चटाई दे। अरे अमुआ जौन बा फरा बा तो है, उ कलमी में ओका कहा कहीं लटक जाता है बाढ़ के, तो ओमा डंडा उंडा लगाया जाए तो ओका हमेशा वो गलते समझत रहा। हाँ, का जनी का, तोरो दिमाग हमेशा शैतान में रहा। हम जाने हमका कहा था। अच्छा बतावा, देबू? का? अरे वो है। का वो है? कुछ नाम और रहा था? अरे अचारवा और का? तो ले, अचारवा। ये ऐसन खाओबू सुखे? और का खावे? अब भाई जब आए दिन ना तो फिर देखा फिर। अरे क्यों ना आए, कहाँ का? गाहक, कतो गाहक कोनो सामाने का। तो फिर का तोका बताए कि जौन आ जाई है? तोका बताए कि जौन है? हम और ना बताए, अचानक में पहुँच जाइए, फिर हम नहीं जाए। अरे का भा पहुँच गई? कहाँ जौन कहा था, अमवा फिर नींबुआ तहा फिर निकाल देई है। अरे अमवा तो नींबुआ तो मांगत है। दो ठी बा, एक ठी हमहू के दे दे। तोका दे दी? अरे नींबुआ। तो रिसिया जा तू। रिसिया वाला कमवा तू करत है, जब से आया तहाँ निया गलतई बा। कौन गलत यह है? गलत है ये है। अरे यही नींबुआ जौन ले है, एका मांगत है तो ओका तो और अब क्यों नहीं आवत है? एक दे दे। ले, तहार राज चुगतिया है। ए, उल्टे सुल्टे समझत रहा तू हमेशा। खाते समय पहुँच जावे जरूर। और लागत बताओ भौजी, का हाल है? ये का करत? अरे का भा, हाथे धरे अभी। हाँ, रोज ना धरवा का। ए, तू तो बमकत ही है। और का? तू ऐसे तरह हमारे यहाँ पहुँच जाइए, तो हम हो जाइए, मारी जाइए। अरे क्यों ना आए? तो डरात रहत हो, तोका इतना मया आई थे तो, तोरे बरे तो आई थे हम। हाँ, तो तोरे चलतन चली, मऊ मार खाई। अच्छा, तू मार खाई। और का? मारी जात तो मुँह तो खसक देबे। गोदा गिरे हमरे ऊपर। अच्छा का? ए, हाथे तो रखत है इसे। भौजी, आओ, मैं आए तो का तो। तू हाथ रख दे हमरे ऊपर, रख दे। हाथ रखा जे ना, मूड खराब होता भाई, मार दे तो का। अरे, कथा खिसियात है। खिसिया वाला कमवा करता है। ऊपर से चढ़ा चला आवता है, ओकरे बाद जौन है ऊपर हाथ रखता है। अरे, जौन होए बताओ, काम काम कराए देबे, डरा जी, परेशान ना होवा करा। यही जौन काम होए बताओ, कराए जाबे। कराए जा, आपन तो कहीं ना पहुँचे, दूसरे के तू काम कर चाहिए। तबो मौका दिहू, तबो मौका दे देखा, कितना जल्दी बढ़िया काम करी। चलो फिर चले के शॉपिंग करे लिए चलबे। पैसा ले आ। पैसवा तू ले है रहा, कहा था। अरे हम कामे कहा था ही ना, शॉपिंग हमारे खुदे नहीं पैसा। तब फिर का करे कहते हैं? चिज्जी उज्जी खाए खोद बताओ, खवा दी। 5 रुपये का है। भाई, ये तो कमा धमा था, ये नहीं उतना तोरे यहाँ सब कमात हैं। हाँ, हमारे पैसा के पेड़ लगा है। ले जाए को तू बताया, न रहिए दे देबे। भौजी, रिसियात काहे बाटू? रिसिया लागत हो। वैसे कमवे करता है। अरे, कौन कमवा कर दी, का दे दू हमको बतावा? जब से बैठा है, ये अरे, उल्टा सीधा ई का बोलता है। कर दिया था? का देखा है? का करत है, का जानी कहाँ से अचार खाते ही। हम चला गए ना है, तो ये तू नींबू अचार खा दिया। तो का करी, खाबो न करी का? हम खात ही रह पहुँचा, कहता, तहार नींबुआ का अचारवा का, ए जौना बड़ा बड़ा बा, फिर ओकरे बाद आके कहत हा कि तहार अमवा बहुत और परिचय रहा? हम परिचय नहीं ना। कहाँ? अरे, काहे बिगड़त है यार? अरे, भौजी हैं, तनी बतलाए लेन तो का होई? अरे, तनी दूरी हो बैठा, भौजी हैं तो। अरे तो का भा, का इनके खोपड़िया चढ़ के बैठब जरूरी है? इनके ऊपरा थोड़ी बैठा ही। अरे तनी दूरी बैठा, खोपड़िया चढ़ के बैठा था। ये लागत मनई सही नहीं लगती। मनई सही नहीं लगती। का करे हियाँ बैठी है? तो घर में बैठे के चाही। आ तो अपने घर में बैठी है ही। अपने घर के मारे का तो बैठबो ना करी। दुनिया के लफंगा टहरा तहाँ। का भौजी, तुम दो प्राणी हमेशा लड़ते रहा तू ससुर कहाँ हमेशा छिनरापन, हमेशा छिनरापन करत रहा। अरे यार, काहे मारत है यार भैया? भाग यहाँ से। अरे भाग ले, भाग ले यहाँ से। अरे भौजी, बतलाते तो रहे यार। भौजी नहीं, हम निकल रही है से, मुंह न खराब। ये लफंगा बटोरे जाती। हम इनका बोलाए ना। हम इनका बिगड़बे तू। आ यहाँ कहीं घूम के। हाँ, बता। का घूमे करे, देखत नहीं रहू, नहा करे। हमका का बताए करे, हाँ? कि ना, हम तो कहीं गाड़ी ले घूमे। हाँ, ऊपर लगा, का जानी कहाँ से आके से पहुँच जाती। ऊपर से आइन मांगे ले है ना खबर। अब के जौन दिन आई है ना, उनका पहले से बताए रहा, जहिया इनका डंडा उंडा धरे रहा हमारे घरे। अबे तक के दाएं बाएं। रोज रोज जौन परचा है। तो ठीक कहे तो कहें पैसा हमरे ना है ना। 5 रुपये के चला हम चीज खवावा इनके बहकाएंगे कि आए। ये करे बरे आवत। अब तू अबे यहीं बैठी है, हाँ? कौनो काम नहीं है तोका? खा ली तू फिर। चला भाग यहाँ से। अब इगड़ा दिन खा ली, चलते ही मैं ना। फिर कौनो आग बैठ जाइए। अब फिर यहाँ तब तो वही चला नहीं, चला भाग यहाँ से। मार खाइए, सही हो। चला उठा, चला। चला, मैं चला। गया, तू बिगड़त रहत है। ये बैठी है। उठा, कौनो काम नहीं, चला भागा यहाँ से। जाता हमको कुछ लउबे? का लउबे? अरे खाए कुछ ले जाता ही अबे कामे हम। अरे कुछ ले आया। माँ छुट्टी होए रात में, भाई खाली न हो, लावे बरी की। रतिये में ले, तब तक केहू देखबो त न करे। चला पहले घरे में जा बैठा, चला। लउबे तबे हटब, नहीं बैठी रहा। हटा, जाएगी हटा। भाई टाइम नहीं ना तोका लावे परे कुछ। रात आज हम खानो न बनाए। खाया फिर।